गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तू बिजोड़ बाड़ू, नइखे तोहर जोड़ बाड़ू हो, तू बिजोड़ बाड़ू नहीं। जब बलुइये भीजी बे, चाले क मनई न कहत बाटे। एक तो मिस्त्री लगा हाँ, ना चालत कमौन होए, चाल ले देखी तो भैया। अरे, हम बालू चाले में परेशान है। उ तो ख्याल है न बा, 26 तारीख के श्री कृष्ण जन्माष्टमी आइ गई, तो चंदो उंदो ना वसूला बा। चली देखी, लौंडों को बोला के चंदो वसुलवाई ले, नाहीं कि पिछले साल के हाल होए, पैसा कम पड़ गया, बड़ी बेइज्जती होत है। ना चलब, जा, आज मिस्त्री लग रहा है। अंगने में बजे सहनैया, ललन तोहे जन्मदिन के बधैया हो। ये यार, हम गाना गावत जात ही, आ कन्हैया जी के जन्माष्टमी मूड़े चढ़ी आई बाटे। चंदा जुटवावे के बाटे। चंदा अगर न जुटे, कहाँ से प्रोग्राम होए हमार तय के? यहाँ दा कृष्ण के रोल करे के है, चंदा के गोलियान नाई बाटे, समझाई में नाई आवत बाटे कि मतई नाई मिलत बाटे। चलते काका के लगे, उन्हीं से पूछी, जवन कहीं चलते उहे करबे आराम से। अब केरी जन्माष्टमी में लाइट अगर कटी, तो समझ लग ना, तोरे मुँह में सीसी डाल के मारब। 24 घंटा लाइट रहे। हाँ, लाइट अब रहे चाहे। रहे। अभी देखा, पिछले साल लाइन कट गई, बड़ी बेइज्जती रहे, समझे? अब गाँव वाले चंदा उंदा देथिन, तो उनका आनंद मिले चाहे भगवान श्री कृष्ण जन्माष्टमी में। नया साल बारिश आ गई ना, फीडर जवन है ना, केबल जल गया फीडर। और तू सुना, हम सुने बहुत पी के सो ही जाता है। जब लाइन खराब होता है तो तू मोबाइल स्विच ऑफ कर लेता है। काम ना हो तो बैटरी रन डाउन। बैटरी ना तो बस जानता है, लेकिन ठीक बा, अब की जन्माष्टमी के फुल लाइट मिले चाहिए भाई, समझे कि नहीं? ठीक, ठीक। हाँ। लापरवाही जिन क्या है? तुरंत तोहार बनवाई हो। काका, आप बैठे। ई का बदतमीजी यार? बैठे तो बताई ने। मतलब हमारा ही घर, हमें उठा के तू बैठ गया, अब बस पर कब हम बैठब? ए, सब दिन तू बैठा गाबन भाई, आज हम बैठ के दिक्कत हुई का कुछ तो है? और सिर्फ लड़के लड़के नहीं रहा। अब बैठे काका, बैठे, इम्पोर्टेंट बात करे क्या है? अरे इम्पोर्टेंट बात जा यार, ऐसे के बेइज्जती करे के उठाए देबा, उन्हें बैठ जाबा। ए, कौन लड़के बेइज्जती? लड़के नहीं रहा करा। हाँ, बैठा। अरे इज्जत दे दे तो मुड़े मुँह पे जाबे। मने तुसे दोनों जने बैठ के गफड़क्का मारे हैं। कौन गफड़क्का मारता है यार? गफड़क्का मार, देखा था चिंता से एकदम परेशान हो चला जात बाटी, गफड़क्का मारे बैठा है। काहे? का बा तोहरे? अरे काका, कन्हैया जी जन्माष्टमी आई है, मने कि नहीं यहाँ का? अरे यार, ये चीज ये तो हम भूल ही नहीं भूल गए। एक छिनरा आदमी बैठा ले बाटल लौटिया बाज के। पागल ओगल है तू का यार? हे लाइन में, कैसे तू जा, हटा जा। आई इनका दिमाग चाटे है तो हम एकदम बुद्धि भ्रष्ट कर दे है इनकर। दोनों जने बतला जा, हम जाते लाइन बनवाई। दिखाई दे कुल छिना रही है इनका, जा। एक सहूस बोला करा, वो लाइन मैन हमार दोस्त है, जेका उल्टा सीधा बोलता है तू। दोस्त है तो भाई, तो कुल सब सिखावत है। का वो सिखावत है यार? यही सब लोग खाइए करे तो का। देखा, मैं दुआरे आओ कर कायदे से नहीं राय दो करा भैया, समझा? काका देखा, तोहरे दुआरे आई ही, मतलब से आई ही। मतलब तुम्हार दोस्त राज से उल्टा से बोलता है, वो कम हुआ है बेचारा। आई ही, आई ही, अब तोहार अगर पक्की दोस्ती हो तो उबे कर ही। की कहत ही? का कहत है? अरे तो गउँवा देशों में चंदा उंदा मंगाए, कैसे बैठा रहा हम तो। देख, हम चंदा फंदा मांगे जाबन भाई, चंदा गाँव वाले देते ना भाई, बड़ी बुराई होत है। जा। अरे तू नहीं जाबत का, हमसे जाबे, हमसे लौटा जान का सारे भगा दे दुआरे से। तब देते ना, ना यार, कहीं चला देव, चला देव, तो देते है। सथवा तू रहत तो है, बूढ़ पुरानिये जान के दई देथिन। अब हम तेरा तारे के लौटिया ही करे आई बाटे, मार के भगा देथिन हम ऐसे के। ठीक बा, जब तू कहा था हम चलते हैं, लेकिन सुना। हाँ। पिछले साल जवन एक जने नमवा लिखाई दे रहे हैं, पैसा नहीं दे हैं। अरे मिठाई लाल बाकी करे हैं। ना? हाँ। तो पहले ना मिठाई लाल बाद में। हाँ। पहले उनके यहाँ चला। ना मिठाई लाल की ना? जवन नमवा लिखाए हैं ना, अच्छा, वो हाँ। देना है। मोबाइलिया हम खींचे खाँचे सब जने के। और सरफी लाल बिंदक बाकी बाटे। अरे तो डायरिया देख ले होता है मोबाइल। मोबाइल में खींचे रहे, डायरी चलाई पर देखे पड़े। चल फिर चल। चला और चलो, गोविंदा को फोन करी, चला भाई। तो फोन जिन करा। हाँ। हम तू ही गाड़ी उठावाई, चलते ही। चला फिर। हम हिन तू चली और का। हम चलाओ, तू बैठे। ठीक है। हाँ, आवा। पहले उनसे पैसे ले लो, उसके बाद जाना है। हाँ, और का। चला दूसरे। अच्छा, नाम लिखाई दे ही, पैसे दे ही ना, बाद में बुरा नाम पैसे पकड़वा दे, फलाने दे हैं पैसे। हाँ यार। पैसे दे दाई, देखा बनी करी ही। मोड़ा, मोड़ा, जल्दी मोड़ा। अब तू बदमाशी कम करा कर, बताइ देत ही। नाहीं, अदा जानता काका, कृष्णा के रोल हमें दे, हाँ। रोल पहले लइ ले, पैसा तुम वसूलो। चला, चल, तही ना वसूलवावे। पंडित बताई। हाँ काका। चंदा एक मेला वसूला जात है। हाँ। लेकिन उघाड़ा मेला होइ गया, सब होन के बताते हैं। यहाँ दा बढ़िया से लिख के एक एक आदमी के हिसाब होए। हाँ, और तुरंते हिसाब करके हाँ। जितना नाम बोलावा जाए, सब पूरा हिसाब पैसे का लिखा जाए। और काका जाना, हाँ। कृष्ण रोल हमें दे। तो आई कृष्णा रोल दे। और कंस तू करे। अरे यार, हाँ काका, कंस ताकि तू करे तो हम चाबी खतम होइ जाए तुरंत ही। चला ठीक है। हाँ। ये एक जने नहीं पूछे तो, ए भैया। पूछा, पूछा। यहाँ आवा। हमका सब पागल पागल कहत हैं, हमइ से आज तक पूछबे नाहीं भई। एक एथा बारी हमइ बोलावत हैं, जाई देखी ता। भैया, हमइ केथा भले बोलाया है? मोहे भले बोला ससुर। सारे। ओसे बेचारे से नामो पूछबा, और अंड बंड बोलता है। अरे तो बोला तो बोला, मुँह ना चढ़ जाई का? मुँह चढ़ जाई का? पूछ सारे। ए भैया। हाँ भैया। इनका जाना था? इनकर खी जाबा? हाँ, नन घरे। इनकर खी जाबा? हाँ भैया, हाँ, एकदम वही का यार। इन्हन खी जाबा ना सही से? हाँ यार, नन खी जाए क्या है भाई, क्या बा? जानत है? इन्हन खी जाबा ना? हाँ। हाँ भैया, हाँ, हाँ, हाँ। तब चला, चला। कहाँ चली? चला। जानत होए बे। बैठे तो बैठे, तब चली ना। हाँ, बैठा। बैठे, बैठे। यार, आराम चला। अरे यार। रहता है भाई। हमरे बहुत देर लागत है। अरे, हमरे डर लगत है, कुंवारा लवंडा ये। चुप बे। बाबू को ए, सारा नहीं बोलो, बोलो बेचारे के। अरे, पकड़वा दे काका, हम कही। पकड़वा दे। पकड़वाई तो नहीं भैया, सबके देखा सारे, देखा। ईमान कही गई है। पकड़वाई मूल लेते सारे हम अपन कानवा से बाबा सिर ना हो जाए। अरे यार, काका, एकदम भाई, यार, का यार। नहीं, चुप रहो, सारे को तो बोलो जी। सुइया में धगवा जाता ही नाहीं बाटे, कनी कौन सुई लिए न बारी की जाता ही नाहीं यार। अरे तो अखियाँ मुँह में पड़ जाए। पागल सारे। काका, इमा तो रुक, रुक, रुक। का भा? रुक, रुक, रुक। का भा? हाँ, तो का ही मारा हमको सारे गिर लिया चला। आ गए सारे, चल। चल। आ ये? चल आवा। सुन, पहले पुराना चंदा वसूले तब हाँ, ठीक है। लेकिन जितना कपार खाए से पहुँचाए दे सही जगह पे। का भैया, ये यहाँ? नाही भैया, नाही, ये नाही हन, ये हमार दोस्त हन, इन पढ़े लिखे हन, इन्हन पढ़ के बताई कहाँ बा इनकर घर। भाई बताई के। हम और ना पढ़े हैं भैया ये। सारे। खूब ना बा। काका, ये तो हम कई साल पगलेट आदमी है, पूरा समझ लो तब लिए चलेगा सारे के। तै ना जानत रहे, इनके घर कहाँ बा? का एक घंटा में सारे परेशान के रास्ता में हमको सब एक फालतू में समय नष्ट गई। काका, तोहका हम कहत रही मारे, ई पूरा कंफर्म कर लिया, तब का सर लिया चला। नहीं, बैठ भाई, ये बैठ। हमें का मालूम पागल है सारे यार। हमें सर माइंडिंग लगा था वहीं से। चला। अगले साल चक्कर में पड़ सारे के। लिया का चंदा तो है भरबा पुलिस। भाले नाहीं ते गाड़ी पे बैठे में मजा आई। इतनी दूर की आवत पैदल। चल बे, हम ते चली घूमे, चल। जाई सारन के। पकड़े धगले बैठा ले चलाऊ बे, चंदा संदा मिला नाहीं। ये चंदा तो कुल भरबा। मैं सन का बताया। काय हम अकेले भर बतावत है। अकेले भर बे। सब का जान सब पागल है। हम तो बतावत रहे नहीं, नहीं बैठा लगा जबरदस्ती हो का। जबरदस्ती। चला। कच कच के रास्ता में चला, पर सारे जान नहीं पे। कान हमार पागे के सारे बात सुनो, सुनो। बस ठीक है। बैठ चुप मार, चला। चला। सुन। हाँ। अब चंदा वसूल न जाए गाँव में। हाँ। चला जो ना जे जे बाटा, वो हाँ, कमेटी वाला कहेंगे। अरे आराम से। का आराम से बे, मूड़ पकड़ दे, साला जब कहता पागल। मूड़ पकड़ दे, चाप दे, बहुत उठ, उठ। खत्म हो जाएगी। करना है साला उसे जब, वो जब तो पागल। अरे साला तो पकड़ दे, तो नाक काट दे रास्ता भर।